ई सार कुकुरहवा खासी खतमे नाहीं हुअत, दिनों रात खों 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 करे रहित है, का बताई। राम खिलौनवा काका से कहेन कि कौनो बढ़िया सिरप दइ दे खांसी के, पी ली। तब ऊ सार राती वाला सिरप दिहे कि खाली राती के पियो। रतिया के पिए के है सिरपवा, अजुनिया दिना भर का करब? दिना भर खांसत खांसत गदई पिराए लागे, एकदम सुखाई गए हमार, मार के जिंदगिया नरक होई गए बा। ई का? ई तो हम सोचत रहे हमरे ही खाली खोखी आवत है, ई तो सड़ुआइनियो के कुकुरहुआ खांसी आवत है। लागत है वायरस फैल गया बा पूरा घरा में, ई ना तो तुहू खांसे लागू सड़ुआइन खूब तेज तेज। अरे हमार दीदी, बहुत तेज खांसी आवत है, सिनवा इनवा पिराए लागत है खांसत खांसत हमार जिज्जी, पूरा गटैया सुखाई गए। कहूँ ले चलो देखाए दियो हमें, बहुत तेज खांसी आवत हमार जिज्जी। रतिया दिनवा खांसत खांसत पूरा करेजवा सुखाई गए है दीदी हमार, कहूँ डॉक्टर के जल्दी से देखाए दियो हमें। ए चिंटुआ के पापा, का बैठा हो खटिया पे? जाओ हमरे बहिनिया कहूँ हॉस्पिटल में भर्ती करो। रतिया भर दिना भर खांसत ही, गटैया ओकर पिराए ला, दर्द करेला, खांसत खांसत। जल्दी से जाओ कोनो हॉस्पिटल में भर्ती करो। हाँ। अरे हॉस्पिटल में जाए कौन जरूरी है? अरे हॉस्पिटल में गयू ना तो किडनी उडनी निकाल ले, जाने रहो। सुनो, हम सिरप लेके आए ही और खाली दिया है राती में पिए वाला, दिना में कैसो बर्दाश्त करो। और फिर जैसे रात होई वैसे दो दो ढक्कन पी के और सोई जाओ, जानत हो। राम खिलावन काका दिए हैं, उन्हीं कहे हैं कि एका पिए के। अरे ऐसन सिरप हुआ कि दुई ढक्कन अब रात के पी लियो और सवेरे सोए के उठो तो खांसी नाहीं आई, जान जाओ। अरे ये जानत हो, हम तो गए हैं सारे राम खिलावन काकवा से कहे ना कि कोनो सिरप दे, हमार खांसत खांसत हालत खराब होइ गया है। तो यह निकाल के दिहेस है और कहेस कि रातिये के पियो, दिन में ना पियो, दुई ढक्कन पी के फिर ओकरे बाद सोई जाओ, तब फिर फायदा करी। ये चिंटू के पापा, तो वो तोहका जान के दिए हुई है ना, अभी हमरे बहिनिया थोड़ा जान के दिए हुई है। अरे मोटका, तू नाई जानत हो, ई आयुर्वेदिक दवाई दिए हैं, आयुर्वेदिक। वो कहे रहे हमसे, अगर तोहरो मलकिनियो के तबीयत खराब होई, खांसी उसी आई, तो उन्हों के पियाई दिहो। ई आयुर्वेदिक दवाई हुए, सबके काम करी, कोनो नुकसान उकसान नाई करी ऐसे। ये सड़ुआइन, तनी रुक जाओ सझवा भर। बस जैसे रात होई, खाना खाए के बाद दू दू ढक्कन पी लियो, वैसे ओराई जाई सुबहिया तक। अजनिया, थोड़ा सबर करो, बर्दाश्त करो बस। हाय रे मोर मैया, हमरे बहिनिया के खांसी तो नाई ठिकात, खसते रहा थी। ए चिंटू पापा, कौन दवाई दिए रे? ला देखी, ला दे, ही लगे पियाई। तू रात 10 बजे, अपन 11 बजे पियो। ये खांसी आवे, मरत हिन सब, और रात ही दवाई पियो। ला, ही लगे देखी कौन दवाई है, ला दे, ही लगे पियो। हाँ, हमार दीदी, जल्दी से दे दो दवाइया पी ली, गटैया बहुत तेज पिराला। ए मोटका, राम खिलावन काका कहे रहे कि राती खाली पिए के, और तू अजुनिया पिएबू? खिलावन ना ओलावन काका, अरे वो डॉक्टर बड़ा बड़ा डॉक्टर होई गए हैं, जोन जब मन करे वो नहीं कहिए तबे पियाई जाई, और आदमी हम मर जाए खांसत खांसत, या मनई मर जाए और दवाई राती पियावे खातिर। जल्दी से बताए दो दवाइया कहाँ है, ये मैं खाए रहता है। देखो मोटका, दवाइया यह खटिए के नीचे है, यही लगवे पियावे जात हो, कोनो साइड इफेक्ट भय तो हम्मे ना कहियो एकरे बारे में कि तू कैसन दवाई लाए रहो, ई जाने रहो। अरे तू तो कहत रहो कि आयुर्वेदिक हुए, तब कैसे साइड इफेक्ट पड़ी? ए मोटका, इहो बात तो तहार सहिए है, आयुर्वेदिक तो दवाई होबे करे, तब कैसे साइड इफेक्ट पड़ी? अब पियाओ, चलो पियाओ, दो। यह नीचवा है, उठा के दे दो, पी लिया अपन एक दो ढक्कन, का करे है। ई लियो, मिल गया। ई ले चंद्रमुखिया, और ले पी ले। पिए के बाद खसिया तोर एकदम सही हो जाई। चंद्रमुखिया, ले पी ले। लाओ हमार दीदी, लाओ दीदी, लाओ पी ली हाली से। ई ले। ये हमार दीदी, एमन से कितना पिए के बा? ए चिंटू पापा, एमन से कितना पिए के बा रे? अब तोरही लोग घरा में जब डॉक्टर बनी हो, जब राम खिलावन जाया कहे हैं कि राती के पिए के, तो तोहरे लोग अजुनिये पिए थी, तब जब जितना मन करे ततना पियो, वैसे हमें कौन लेन देन। ये चंद्रमुखिया, ते इनके बात ना सुन, आयुर्वेदिक हो, टेंशन ना ले, जो तोका जितना पिए के हो पी ले वहाँ की। ठीक है दीदी। अरे ये सढ़ुआइन, तू कुल पी डरबू तू ही? अरे कुछ हमरो खातिर रहाई दियो। ई का हमार बहिनी, लागत है तुम्हें फायदा करत दवैया पिए में। हाँ, पी के मजा आई गए। ये मोटकी घौलरवा, आकी नंदनवा। अरे हमार बहिनी, तुम्हें का होई गए? अरे हम तहार बहिन होई, दीदी होई तहार, मोटकी घौलरवा नाई होई। जौन हम नहीं का कहत है ते। बहिन नाई होई तुहर हम, बड़ी बड़ी बहिन होई तुहर। हमें भुलाई गए का? ना, ना, अरे हम तोका कैसे भुलाई जाब मोटकी, ते तो मोटकी हुई ना। अगर तू दीदी हुओ ना, तो बताओ, एक ठो शीशी और लाइ देबू कि नाई देबू लाई के? बताओ। अरे ये सढ़ुआइन का का होई गया है बाऊ? कहूँ दवैया ज्यादा पी लिस तो नशा वशा तो नहीं चढ़ गया ओकरे? अरे हमार दादा, दादा, ई का होई गई हमरे बहिनिया का? अरे ई हमसे शीशी सी मांगत ही, कहाँ होई गई बहिनी? ये का कुछ सवार वार तो नहीं होई गई एक ओकरा? अरे बहिनी, हाँ, मजा आ गया। रुको मोटकी, तहार झोटा हम उखाड़ब। एकदम जैसे गोभी के फूल झोटा तहार है। रुको, रुको, रुको एक मिनट। अरे मारिस मुड़िया उड़िया फोड़ ढारिस। ई का भा हो तुहें सढ़ुआइन? तू काहे अपने दीदी के मारत ही हो? का भा तुहें? तोहरे ऊपर कहूँ भूत उत नाई सवार होई गए है? ए सुखया दहिजरा के पूत, अब की तोर बारी हुए, रुक आई थी हुई। रोज तोसे कहत रहन कि हमरे खातिर चाट ले आ, चाउमीन ले आ, वड़ा पाव ले आ, लेकिन एको दिन लावत नाई रहे। आ रुक जा, आई थे तब तोका बताई थे, रुक। आ एन्ने घोलरऊ का मोटको से रोज कहत रहन कि सुखया से कह दियो कि हमरे खातिर चाट वाट ले आवे। तो ये मोटको हमें रोज टरका पढ़ावे, रोज टरका पढ़ावे। आ हमसे घर के काम करवावे, बर्तन धोवावे, कुल चीज करवावे। हम यहाँ काम करे लायक है, बताओ? हमें नौकरानी समझ के रखे हैं इनके लोग। कुल काम करबो करो। और चाट फुलकी खातिर टरका पढ़ावत हैं। और जब से हम आए हैं, ये मोटका चूल्हा बर्तन के लगे नाई जाती, चूल्हा चौका के। हम ही बनावे के परत, और मोटका थरिया भर लीला थिन। और रुको तू दहिजरा पूत सुखई, तोहरे पास तो अइबे करब, रुको। अरे हम दहिजरा पुतवा नाई, तुहर जीजा हुई रे, जीजा चंद्रमुखिया, ते हमें पहचान। हाँ? हट दहिजरा के पूत, जीजा ना फीजा, रुक जा, आई थे बताई थे तुम्हें। अरे दादा हो, लागत है एकरे शैतान पकड़ लिया है। अरे दादा, दबाई। बचाओ, बचाओ के हमें। अरे हमें छोड़, जल्दी से, छोड़, छोड़। अरे तोरे पर भूत लपटियाई गया कहा रे? छोड़, छोड़। हमरे खातिर वड़ा पौवा, चौमिनिया, अमिनिया, चटवा टवा। लेबे कि नहीं? ए मोटका, मोटकी, अरे बचा रे, हमार झोटवा पकड़ के उखारे ही बरवा, जल्दी बचा हमें। अब्बे तुहे और तोहरे राम खेलावन ककवा के दोनों जने बताई थे, रुको, काप लाए दे दियो हो, पियाई दियो हो, हाँ? दहिजरा पूत सुखई नहीं के, अबे बताई थे, रुको। ए सुखई दहिजरा पूत, सुन लियो हमार बात। आज चाट, चाउमीन, फुलकी कुल लावे के, और जौन ई दवैया लाए रहो, इहो फिर लावे के, ई जाने रहो। एक दिना तोसे कह रहन हम कि हमरे खातिर चाट, चाउमीन, फुलकी, इलकी कुल ले आ, लेकिन ते मान में से एको चीज नाई लाए। हाँ? नाई लेबो, बता पहले, बता लेबे कि नाई लेबे? नाई तुम्हें उठा के ही पटकब ना, चितराई जाबो। और ये झोटा ता उखाड़ डार पूरा। बता जल्दी से दहिजरा पूत, बता। अरे सढ़ुआइन, तू छोड़ दियो हमें, हम तू यही लगवे जाए थे सढ़ुआइन, तोहरे खातिर लेके आए थे, तुरंत जाए थे लेके आए थे, तू परेशान ना हो सढ़ुआइन। ए सढ़ुआइन, छोड़ दियो हमें सढ़ुआइन। हाँ, तब छोड़ देते, लेकिन हमरे खातिर ले आयो, ठीक है? हाँ, हाँ, जाए थे लगवे, जाए थाने, जाए थे।